का रे पुरबहिया, कलुआ कहाँ गइल? लौकत ना बा आजकल। कहाँ चल जाता उ सबेरे सबेरे उठ के? रात भर गायब रहता, दिन भर गायब रहता, समझ में ना आवता कहाँ जात बा, का करत बा। हमसे का पूछत हवा? हमसे का पूछत हवा? बिगड़ले बाटा तू, दुलरौले हवा तू, त तू जाना ना कि कहाँ गइल, कहाँ नाहीं गइल। हम बोलीला त हमें तुम बोले नाहीं देता, कुछ कहे नाहीं देता अपने लडले बेटवा के। त वहीं पता करा कहाँ गइल ना, कहाँ नाहीं गइल ना, हम नाहीं बोल पाए कुछ। ए राम भरोसे, राम भरोसे हो, का करत हवा हो? बहरवा निकर, बहरिया नाहीं बाटे, आवा जा, आवा जल्दी। बहिन चोरऊ लोगे मरले बाटे, जियल दुश्वार कई देहले बाटे हमार। होलिका आ गइल बा, बहिन चोरऊ लोगे हुरदंग मचा डालले बाटे घर में, गाँव घर में। कहीं जिए नाहीं देत हम, चैन से सूतब दुश्वार कई देहले हैं। अबहीं बहिन चोद भोरे भइल बा, लेकिन सारी मल्ले हमर दिमागे खराब कर डाले हैं एकदम से। ई मर्दवा ई का पोत पात के आ गइल हवा, कैसन सबेरवा सबेरवा चिन्हाए नाहीं परत हवा। हाँ? ई का पोतले हवा? दाँत फाड़ो भर मत, दाँत फाड़ो मत। तहार बेटवा कहाँ बा? तहारे बेटवा कहाँ बा? बता दे पहिले हमें। तहार बेटवा कहाँ बा? हम बहिन चोद जेल खटब, उ हमरे मंजूर बा, लेकिन बहिन बिना मारी डाले तहरे बेटवा मार के वही लागे गाड़ देब हम धरती में। बता देताटी, जेतना हमार दुर्गत नरगत कैले बाई तहार बेटवा, जनला, तहरे बेटवा गुण है ई। ई तोहरे बेटवा गुण है, सूता लहली है आ पूरे देही भर लेआ लेआ गोबर एक छोप पूरा छोप देले हमरे मुँहे पर, देही पर। हमार पूरा दुश्वार कई डरले बाई जियल। हमरे पूरे घर में गोबर गंदा से भर देले बा हमार घर। बता रहे हैं तोहरे बेटवा के मार के हम गाड़ देब, जेल खटब, उ हमें मंजूर बा, लेकिन तोहरे बेटवा के ई कपछाई हमें मंजूर बिल्कुल नाई बा। ई मजाकिया बहिन हर वक्त मजाक से भरा रहत है, हर वक्त मजाक से भरा रहत है। गोल बना लेत बा और गांव भर के मनई के तंग कर डाले बा, हमरे जैसन पुरानिया आदमी के दुश्वार कर डाले बा उ जियल। हम बता देताटी, मार के धरती में गाड़ के तबे सांस लेब तोहरे बेटवा के। ई कैसन हो झगरू बाबा? ई कैसन? पूरा मुंह भर गोबर पोत के आइले। ई का बात है? मत मलकिन, हंसा मत, तोहरे बेटवा गुण है ई। ई केहू दूसरे गुण नाई है जवन हंसत गया तू। हंसब बता देत हई, बहुत बड़ा काल हो जाई, एक दिन ऐसा आ जाए तोहरे लिए कि रोए के पड़ जाए। बता देत हई, जेतना हमार दुर्दशा करत बा तोहर बेटवा, और सारा खेला तोहरे बेटवा खेलत बा गांव के अंदर। बाल बच्चन जेतना भी बिगड़त हैं तोहरे बेटवा के चलते बिगड़त हैं, बताई देत हई। तोहर बच्चन दुनू प्राणी एकदम बेफिक्र बैठाला, सुताला, घरे रहाला, और लड़िका अपनी छड़ुआ छोड़ देहले बाटा, घूमत बा, पूरे गांव भर के मनई के नरक कइ डरले बा। मरले हमार गोइठा जौन बा उठा के ले आई, पांच पाती हमार मेहरारू पात पात के जाड़ा पालम कइले हल, लेकिन ओकर दुई पाती जौन बा बचल और पूरा हमारे मेहरारू गोइठा गोहरौरी से उठा के ले जाके सम्मति में डाल दिए। ओकरे बाद एतना से ओकर दिल नाई भरल, त गइल जौन हम, जौन बा साग सब्जी रखावे खातिर सिवाने में मड़ई डले हनी, मड़ई टांग के ले गइल हमार जौन बा सम्मति में डरवाई के छोड़ देहलस। एकदम मले बा तबाह कइ के रख देहले बा। हमार चारपाई रहल है, तनिका भर गोड़ा टूट गइल हल, ओके टांग के ले गइल सम्मति में डाल देहलस। एतना एतना नुकसान हमार करत बा कि मने हम का बताई। जौन बा, पाई जाब त एतनी मार मार देब ने कि तू सोचले ना होबा। अब बेटवा से हाथ धोई लेबा, दुनू प्राणी बताई देत हई। बेटवा से हाथ धोए पर जाए तो हम चल के। बेशक कहबू झगरू दादा, जौन बा हमरे साथे बुरा कइना, लेकिन हम जेल खटब, जौन तो हम जन के करत पाला कि जेलियन भेजवाइबा, भेजवाई दिया, हम खट लेब जेल। बाकी ई समस्या, ई जौन बा, उठुअन दुर्गत हम ना झेल पाइब, जौन तोहर बेटवा हमरे साथे करत बा। चला देखा हमरे घर में जौन बा पूरा गोबरी, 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 गोबरी कइ डला और कान कबर रात के उठ के आए के पूरा छोप डरले बा हमें। एकदम गोबर, गोबर पोत देहले बा पूरे देह भर। चला देखाई हमरे घरे, एतना से ओकर दिल नाई भरल, लाई के टिकठी पिकठी तैयार कइ देहले बा, हमरे दुआरे पर बैठा देहले बा एकदम कि हमरे मरनी पड़ल बा, हम मर गइल बाटी, हमें वहीं ले चल के सुताए के ले जाई फूकी सार, काहे हमरे जिंदगी अटकल बा एकर वहीं जगह। बता देत हई, जौन बा, तोहन पजन संभारे क होय संभार ले, नहीं तो बेटवा से हाथ धोई लेबा, बता देत हई। अरे बड़का दादा, हाथ जोड़त हई, बाप समान बाटा, का तुही कुछ कही का न कही। अब तो तू जौन बा, उ आवे दे सारे के, हम इतना मार मारब ओकर कि चमड़ियो मड़ियो झर जाई, उ खेलब घूमब ओकर सब बंद करा देब, बाहर निकलब बंद करा देब ओकर हम। बस, मारा ने, मारा ओरा ने, ओकी बड़ा जौन बा तपस्या कई के एठे पथरे दूब जामल बा हमरे। मारो न बड़का दादा, मारो न, हाथ जोड़त है, तोहरे गोड़ी गिरत है, मारो न, हमरे ऊपर छोड़ दे, हमें आवे दे उनके, हम इतनी उनके दुर्दशा करब, इतनी बैठा के फजियत फकड़ा करब कि वही लागे छोड़ी दीहे सब बवालबाजी। जइहें कमइही, रहे नाई देब घरे उनके हम। बस हाथ जोड़त हई, यह बारी माफ कई दे ओके। मरले बा एकदम नकुरम दम लेहे कई देले बा। दिन भर हमरे घरे ओरहन आवत, दिन भर हमरे नकुरम दम कई देले बा। का करी ले, आवे दे, आवे दे उनके, हम बिल्कुल घरे रहे नाई देब, कमइहें जाए के आज। अब होली में नाई नसीब होई उनके घरे रहे के। हाँ, बस एक दाई माफ कई दा। अब तो का करबे करब, अब तो आवे दे घरे, घरे बटले ना बाटे, घरे बाटे ना, उहे पूछत रहली हैं, उहे हम पुरबहिया से पूछत ताली कि बेटा उ कहाँ बा, लौकत नाई बा। साँझ ही नाई देखली हैं, और भी नहीं नाई देखत है ओके, पता नहीं कहाँ घूमत बा रात दिन। का बताई तुमसे, इतनी दुर्दशा हमार करत बा कि बतावत है कहे लायक नाई बा। एक दिन सूतल लाली है, ले जाए के हमें टांग के ले जाए के जौन बा तलवा के लागन धई आइल लाल। हमार आँख खुलल त देखत है भाई जे ताले सूतल है। ऐसे ही करत बा, हमें चाहे जहाँ रात बिरात उठा उठा टांग टांग कई आवत बा। हम डेराई जाब कि नाई डेराई जाब? भूत प्रेत हमें धइले कि नाई धइले, सतावे लगी रात बिरात हम। हैं? मारी डरिया भूत प्रेत हमके, हमें चाहे जहाँ ले जाए टांग के धई आवत आटे खटिया सुधे। बतावा। अरे का बताई, इतनी इतनी दुर्दशा, इतनी इतनी दुर्दशा बाबू हमार कैले बा ना कि हम कहे में ना कुछ बा। अब ई तोहरे बेटवा के नाते हम बहुत बर्दाश्त करत है, लेकिन हद पार कर देहलस, हद एकदम पार कर देले। एक दिन जाता था, आवत रानी है, ढकेल देहलस, जौन बा, हंसकिल्लई में हमार खाद लेके आतले लहले दहले गिर गई वहीं जौन बा बनवा पर से, हैं? ओकरे बाद निहुर के हमार निगोटवा घींच देहला, छूट गइल। हैं? पूरा नंगा भिरंगा होइ गइल। और ओकरे बाद हउ छनमनवा के बेटउआ राल वीडियो बनाई लेहले बा। अब कहीं सारे इन्हने हमार वीडियोवा ना लीक कइ दे कहीं। एक एक तमाशा कुल कइले हमें, नंगा भिरंगा पूरा होइ गइल लाली। हैं? एकदम मले हैं, कुल तमाशा कइ डले हैं, हमरी जिंदगी खिलवाड़ मचा देहले अटक कुल। कहीं में कुछ बा नहीं बाबू, का का कहीं। अब बतावा, कहीं वो वीडियो वायरल हो जाए तो हम कहीं मुँह देखावे लायक नहीं रह जाब, कहीं मुँह नहीं देखावे लायक रह जाब, बता देते तुमसे। इतनी दुर्दशा कई दिए से बा कि मैंने का बताई, का जानी का खा के मलकिन तू जनमैले रहलू ऐसन बेटवा। अच्छा झगरू बाबा, रोई ना, रोई ना, चुप हो जाए, आवे दे, आवे दे उनके। हम इतना दुर्दशा करब, खा पिए बनाई देब उन्हें, खाना पीना हम बिल्कुल बंद कर देबे। झगरू बाबा, अब यह घड़ी माफ कर दे, आवे दे उनके, घरे ते आवे दे। जतिन ललकी, अरे उ जो झगरू बाटे ना, उनके पूरा पोतली में कस के गोबर ओबर कलुआ वही नचे उड़ान लेके आया। बड़ा मजा आवता सुनत का, कब सुनते, अब देख के न मजा आई। अरे बाबा, अब तो जवन कइले तवन कइले, अब आवे दे घरे तब बताई ओके हम, तब ओकर हम खाना पीना हुक्का पानी बंद करी, घरे ना आई रहे देब, उनके भागे परी कमही। जइहे बाहर में रोटी तुरिहे, उ जवन उ कपछई कइले हवा घरे रह के, जितना ओरहन आवत बा उनके कि मने सुनत सुनत हमन के माथ पाकि जात बा। तू अरे का पहिले लोलाई काका, तू कैसे लकड़ात फकड़ात मुंह में भर गोबर पोत के घूमत हवा? तू कुछ भइल बा का? दांत मत फारा, पहले ई बतावा कहाँ बा कलुआ सार? मारब यही लठिया से भर मुंह माटी ले लेई आजू। बताई देत हई, तहरे कलुआ कहाँ बा? कहाँ बा उ कलुआ कलठवा? अरे, उ पता नाहीं अपने माई बाप के पैदाइश है कि कहीं क अउर है। हाँ, नहीं ते मल्ली बा एकदम गांव भर आतंक फैला देहले बा। ए लोलाई काका, अच्छा जौन भी बोले तौन कलुआ बोले, आ जबान संभाल के बोले, हम्मे ने कुछ इल्जाम लगाए, बताई देत हई। हाँ, नहीं तो हमरे ईमानदारी पे शक या उठुआ डाउट मत करिहा लोलाई काका, बता देता कि जवन कहे कोई तवन वही कलुआ दहिजरा के गरियावा, माई बाप के मत अंगुरी उठायो, बताई देत हई। काहे नाई माई बापे क अंगुरी उठाइब? माई बापे क अंगुरी उठाइब, 72 दाई उठाइब। काहे कि जब अच्छा करम लइके करले तब वो माई बाप के नाम होला, लेकिन जब खराब करम करले तब वो मइये बाप के नाम होला। त तोहार नमवा ऊंचा करत बा कलुआ, बहुत जबरदस्त ऊंचा कइले बा। गांव भर आतंक फैला देले बा, गांव के मनई के एक एक बच्चा बच्चा, बूढ़ पुरनिया सब परेशान हवे सारे से। ओके जौन बा मारा वही लागे लठिया से सूति जाई यहीं, उठ नाई पाई दुबारा। बता देता टी, ओकर हंसकिल्लई आ ओकर चिलबिदलई कुल ओकरे मुँह में हमने डारी देहली, तब हमार लोलई नाव नाई, बता देत हई हम। जेतना जेतना उ तबाह कइले बा, सारा बिस्तरा लइ गइल, कचरा फेंक देले बिस्तरा पे। हैं, एकदम परेशान कइके रख देले बा। सारा जेतना बिस्तरा रहल है हमार, बिस्तरा पे हमरे ले जाए के हमार सारा केथरी ओथुआ बिस्तर पे सारा हमरे ले जाए के गोबर गंदा बहाए के चली आए बाटा ससुरु। चल के घरे देखा हमरे का स्थिति हमरे घर के कइले हैं। जेतना कूड़ा कचरा पौले में सब सरऊ वहीं ले जाके हमरे घर में गाजी देहने हमें। हमार घरा कूड़ा कचरा गाजी वाला है? हाँ, कूड़ा कचरा के मैदान लौकत बा, वहीं ले जाके भरत हमें जौने पावत हमें तौने। लत्ता सत्ता जेंट्स बिटोर पावत हमें। भाई, जे तो होली का आइल बा, पगलाई के घूमत हमें गांव भर। गांव भर पगला, और इहे सारा लवंडन के पगलवावत बा। सारा लवंडन, जितना गांव के लवंडी बिगड़त हमें, सब सारे कलुआ के चलते बिगड़त बाटे, बता देत हई। ओके समझाई दे, नहीं ते इतनी मारी जाई ऊ कि मने कहे में कुछ बाने। मारत बा, हंसकिल्लई के हद पार कइ देले बा, हंसकिल्लई के हद पार कइ देले बा सार। हम्मे जनतू नाई, हमरे साथे बहुत बुरा बुरा काम कइले बा। हैं? कहे में कुछ बा नाही। सार हमरे चड्ढिया पे ले जाए के फेविकोल गिरा दिलाला, पूरा एकदम हम चिपक गइल, हमें निकरत नाई रहल है। समझ गइलू? केतना केतना हालत करत बा, कबो बिस्तर में चिपका देता फेविकोल, कबो बिस्तर में रह जात है, ना निकर पावत है। इतनी इतनी दुर्दशा ले आए, ले आए करत बा कि कहे कुछ बा नहीं, पता नहीं कहाँ से एक एक आइडिया लइके आवाला और लइके एक ठे घुमाला आइडिया लवंडन के लइके। मरले बा अबकी होली में आतंक उहे फैलौले बा, जितना भी आतंक बा ओकर ही चलते बा। जानता हूँ, अबकी ज्यादा गुस्सा लगाइए, तब की होलिका दहन आई, वहीं में सरऊ ढकेल देब हम। होलिका दहन, वो दहने हुई जाइए, वही लागे। बताई देत हई। मरले हमें एकदम सरऊ दिमाग के खराब कर डरली आटे ससुरू। अरे लुलई काका, शुभ शुभ बोली, शुभ शुभ बोली, ऐसन न बोलल जा हमरे बच्चा खरती। अरे हम हमरे बड़ा जौन बा बिनती मनुहार कइले के बाद उहे लइका हमार पैदा भइल रहल। और जौन बा ऐसने कइल जा, ऐसने कइल जा लुलई काका। चला हम देख ले, साफ सुथरा कइ दी। अरे बरस बरस के दिने जौन बा ऐस ऐस ने जौन बा हमरे लड़कवा के कहा टूटा सरापा, हमरे एक ठे लड़का हमार जौन बा। चला हम चलत हई, हम माफी मांगत हई ओके खरती भाई। चला हम चलत हई, लइके हग देना जांगी पे, त केहू काट के गोड़वा नाई फेंक देला, गोड़वा धोवा ला ओके। हैं? ऐसने कइल जा बाबा। चला हम चलत हई, धो देब, साफ कइ देब। इहे न, बरस बरस के दिन है, थोड़ा हंसकिलई बा, चिलबिद्धर बा, का करी लेके, का करी? अरे हम उनके रहे नाई देब, तनिका हम इहे सोचत रहली, तनिका और पढ़ी लिखी ले तब भगाई यहाँ से, घर से हम कमाए भेजब उनके, हम घरे रहे नाई देब। जितना उ आतंक फैलौने, जितना ओरहन सुनत हई, हमार खुद जीव पाक गइल बा सुनत सुनत ओरहन। बाकी चला, चला हम साफ कइ के देई, जहाँ भी बा फेंकले बा कुछ कूड़ा कचरा हम साफ कइ देत हई। बाकी यह तरीके न कइल जा, मारे गरियाए के न कहीं टूटी सरापी न। हमरे एक ठे लड़िका हमर के जौन बा सहारा बा, बुढ़ापे के लाठी उहे बा। हाँ, तुसे बताई देत हई लुलई काका। सही कहत हिया पुरबहिया बड़का, दादा, सही, एकदम सही कहत है पुरबहिया। चला, हम माफी मांगत ही ओके खातिर, बाकी हमरे लड़कवा के टूटी सरापी। हाँ, बड़का दादा। कैसे हो बाबा? कैसे ये तो बड़ा हल्ला कइले हो हमरे घरे? का बात है? हाँ? का हो भाई? कैसे ना अम्मा? कैसे ना बबुआ? कैसे ना हल्ला दंगा होत बा हमरे घरे? आ गइला ससुरू, आ गइला, अब अनजान बने आ गइला। पूरा ड्रामा, पूरा गाँव भर के लइकन के लइके जौन बा, उतुआ बनाई के प्लान मरला, पूरा घर सत्यानाश कइ देला, चेहरा पूरा पोत देला, देही भर पोत देला, त गोबर हमरा उ पोतला, लोलइयो बाबा पोत देला, और सब जनी, सबके तू पोता ताटा और अनजान बनत हो ससुरू, अनजान बने आ गइला अब। कि अब जनता नाहीं है कुछ, हमन से नाहीं बहानाबाजी चली, बता देत हई। तुहरे करम है, आज तू पूछत हवा कि कैसन, कैसन? हाँ, अनजान बनत हवा ससुर, नहीं त अनजान। कैसन रे माई? कैसन ई लोग आके हमरे घर दुआरे पर, जौन बा, शोर शराबा मचौले बाटे? हम्म? कैसे मचौले हैं ई लोग? अरे बाबू, ई लोग के कहना बा कि गोबर ओबर तू ही पोतला, इनके घरे जौन भी कपड़ा लत्ता इनके गंदा भइल बा, ई लोग के मुँह पे जौन गोबर परल बा, ई तोहरे कब कइले। यही ना तो ई लोग कब से आके दुआरे चिल्लात हैं, चिल्को कइले हैं और अन देत हैं, अब का करिए? भाई माफी मांगत है हाथ जोड़ के, अब का कह सकेला? कुछ जरूरत ना रही लोग से माफी उफी मांगे के। ई सब हम नाहीं कइले हैं, ई सब हमार काम नाहीं है। ई लोग जे कइले तेकरे घरे गइबे नाहीं कइले, और जे नाहीं कइले बा, जे नाहीं फेंकले बा, तेकरे घरे आके दुआरे चिल्लात हमें। ठीक ना, ई काम हमार नाहीं है अम्मा। तो हम तनके माफी उफी मांगे के जरूरत नाहीं रही ई लोग से। अच्छा ससुरू, माफियो नाहीं मांगबा तू अब, और न मांगे देबा, हाँ? तोहरे कांड है, तू ही पूरा जौन बा ले जा, ले जा, होली हुड़दंग मचावत हवा, घरे घरे गोबरी बहावत हवा, करत हवा, मुँह पे गोबर उठा उठा पोतत हवा, सुतले में सबके, बूढ़ पुरानी सबके परेशान कइले। अब ससुरू माफियो नाहीं मांगबा, बड़ा तू भइल बाटा तू खिलाड़ी। अरे बलिया डारब ससुरू, तुमके बलिया डारब, बता देत हई। जेल खटे के पड़ी, लेकिन ठीक बा, लेकिन तोहे बलिया डारब, बलिया डारब, हमें ई मत सोचा। अब तोहके बर्दाश्त से बाहर तू तय हो गइल बाटा। ए ससुर, इतना ही तू ही फेंकला, आओ पोत पात के गइला, आओ, अब जौन बा, साफ सुथरा होता टा, बनत हवा। शरीफ सज्जन बने लगला ससुर, इतना ही। लखैरा उत, हाँ? लखैरागिरी करला सगरी दिन, आओ, बड़ा शरीफ सज्जन बनत हवा। तुहरा कांड है और तू जौन झूठ बोलत हवा यार। वो दिनमा खदिया लइके आवत आली हैं। अब जौन बा के हंस के लइके कइले के, के जौन बा, थुआ कइले आला, गिरौले आल के खदिया हमार। अब के हमार थुआ धोतिया छोड़ के निगोटिया छोड़ देले आला, नंगा कइ देले आल के हमें। हैं? के कहे बतावा? आ तो हम तो वीडियो बनाई के, जौन बा, धइले बाटा, हरदम धमकी देला, लीक कइ देब, लीक कइ देब। गाँव भर दे जौन तमाशा देखी तोहार, हंसी उड़ाई। हाँ, ससुर लोग लीक कइ देबा, जौन ओइ दिन बलियाई बताई देते। अरे, उ तो हम थोड़े सस्ती ले के ले ले, हमें थोड़ा पता रहल कि खदिया वदिया ले ले गिर जावा। आ निगोटिया सिगोटिया के बात जहाँ, जहाँ तक रहल, उ निगोटिया तो ढीले रहल, अपने आप सरक के नीचे आई के, तो हम का करी? हम का करी? और रह गेल वीडियो के बात, तो वीडियो हम नाहीं बनौले, वीडियो दुखरना बनौले बा ब्रजेशवा। इन्हीं लो लइका के नाती हो ब्रजेशवा। और एक बात अउरी बा, आई जौन गोबरिया सोबरिया तो अब ले ले मुँह पर घूमत आटा, उ सब हमार प्लानिंग नाहीं, हम तो मौसी के रह लाले। उ प्लानिंग बनावता ले बा, जौन बा ब्रजेशवा, ठीक बा? ब्रजेशवा बनावता लो, लइका काका के नाती है उ। वो बनावता ले जौन लेके घूमत रही, वो ही नहीं पोतले बा। बताई देते, दूसर केहू नाहीं पोतला इनके। जेतना ही चिल्लात आइल बाटे, हमरे दुआरे पर गरजत हूँ, चाहत है। हमार बाप महतारी कुछ जनता नाहीं है और माफी मांगत हूँ उल्टे इनसे लोग से। अच्छा, त हमरे नतिया के बिरजेसो ना आवे का? हम त जानतली सारे के दुखरने ना आवे सिर्फ। त उ सारी ई कुल कांड करत बा, हाँ? आ उहे त कहला कि तू कइले है ई काम, कोइला कइले सी है। आ त जौन बा, अब तू कहत रहा कि उ कइले है, आखिर के कइले सी है? ए लो लइका का, अरे बहुत होई गए, बहुत होई गए। तो हम जन कहे अब हम ना एक बात से हमार लड़का शरीफ सज्जन, हमरे लड़का के दोषी ठहरावत हो। अब अपने नाती के कुकरम इनका नाती करत बा, गाँव भर पोतत बा, गिरावत बा, गंदा करत सबका घर उ गोबरी उ फेंक हमरे लड़का के जौन बा बतावत, हमार लड़का बहिन के आवत मौसी से बतावा ले। और का बोला तो हम पचन हमरे लड़का के ब्लेम लगावत हवा। अब कब से हाथ गोड़ जोड़ जोड़ माफी मांगत है। और गलती हमरे लड़का की एक नहीं है कि नाई बा। वो देखा, उल्टा चोर कोतवाल को डांटे। ए मर्दवा स्वामी, कब से हमन के माफी मंगवावत रहा तुहन पचन। हमार लड़िका गोबरी नाई पोतला तुहें, तब वो हमने हाथ जोड़ जोड़ माफी मांगत है। अच्छा जा, अब बहुत होइ गई। जा पहले क्लियर पता करा कि के तुहन पचन के पोतला है और के फेंकला है, तब जाके आए हमरे दुआरे। हमार घर से उठुआ पौले हवा, आसान रास्ता हमरे घर के। बस पकड़ ले चली आवाला, केहू गलती कराला तब जेही होई तेही हमरे घरे सब पहुँची आवाला रात। हमन के बनौले बाटे उठुआ, बेवकूफ समझ ले आटे सब जन ई लोग। मैं जब पइहें तब पहुँची और रहन ले ले। और का कहता ला तोहरे जो लड़कवा बिना मले छोड़ब ना, जेलिया में जौन बा भेज के रहा भाई करब, जेल काटा भाई करब। अब जा, अब जाता नाई, अब लोलई नतिये जा मारा जेल काटा, जा। ये का अब खड़ा हवा? अब जा, भाग जा यहाँ से, जा, जा तू अब चल। मल्ले हवा एकदम दिमाग का खराब कर डाले आटा बरस बरस के धुआं में। एक तो हमार लड़का फेंकला ना, ऊपर से हमरे कितना बात सुनौला है, इतना बात सुनौला। अब चले जा, हमरे लड़के के टूटे सरापे भर मत, बताई देत है। वो देखी ले, गरगराते आवत हटे हमन के, कहली भाई सही के पोती देले, फेंक देले ई लोग के ऊपर। जा पहले पता कर के फेंकला के नाई, तब आयो जबान लड़ाए हुए। चला, बहुत हुई गई। इहो नाई जान पावत हो कि के पोतला के फेंकला, अंदाजिया मार के आई ना और आन दे। इसी बड़ा नीक लगत बा चेहरवा, ऐसे पोतले रहा। बड़ा बढ़िया लगत बाटा दुनू के दुनू जनी। बड़ा बढ़िया जन पोतले होई तब बड़ा मजाकिया काम कइले बा। ए दखिनाही भौजी, अरे ज्यादा हंसा ना, नहीं तो अब्बे ये गोबरा हथवा मुंह पर से उतार के तोहरे मुंह पर दई मारा, बताई देत है, ज्यादा हंसबे तो। और वैसे भी जौन बा उठुआ के दिन है, होली आते आवाज है उठुआ, होलिका दहन तक तो आज गोबरी सोबरी चलाला, इतना बड़ा दिल पे नहीं लिया जाला कौनो बात। आ चला, जौन बुरा न माना, होली है, जाए के अपन धो डारा, नहा वाला, अब बस आज ले रंग खेले के रही, ठीक ना? कलिया जरल है ना, आज होली है, जा नहा धो डारा, अब रंग वाला उठुआ होई प्रोग्राम। ते अब रंग में डुबाई जावा, उठा उठा तो जन घोरल बन रंग, ओमे उठा उठा डारी जावा, जानला? ओई का बोलाला, ड्रम घोरल, ओई ड्रम में पटक जावा तू लोग। प्लानिंग बनल बा। देखा बाबू लोग, ये पलानी बनावाला, जानला? पलनिया यही के रहाला। आ ऐसे अब देखा, रंग घोर के धइले बा, हमन के ओमे पटके खातिर। तो ओने कहाला कि हमार लड़को बड़ा सही बा। मर्दवा, अब का चाहत हो, हमार लड़को होली खेले? ए मर्दवा स्वामी, नहीं तो जात हो ना यहाँ से, बकवास कैले हवा। आज होली है, आज बरस बरस के दिन तमाशा न करा। अब हम ही तू के ले चल के पटक देब वही रंग हम उठाई के, ज्यादा परेशान करबा त। ले आई रंग घोर के डार दी का तो चल के? ले आई कि कबल पड़हो में कचड़वा ले फेंक दे। भागत नहीं हवा सब जन। जा भागा, आज होली है, जा नहा धोआ जल्दी से ना, और रंग खेले तैयार हो जाए सबे। चल ले, ए ललकी, चल हमने हम चल जल्दी कार और कर ले आई जाए फटाफट। और संजना होली खेले के उठल नहीं तैसे ही देखते रह जल्दी कथा कहानी लोग का सुनते रह जाए। हमने होली नहीं खेल पाऊंगी। चल फटाफट चल, हमने जल्दी जल्दी पकवान मीठा बना लिया जाए, घर के काम कर लिया जाए। तो होली समय से खेले तैयार हो जाए।